अब बताओ, हम तैयार बैठिन, अब के जाने कहाँ चला गए। तैयार होइ जाई हाली से। एक तो पसीना बहुत होत है और के जाने कहाँ चला गए, और ना है कि तो बेना हाँके तो हम बैठ के वाला सिंगार तो कर ले, सज बज तो ले। का बताई हाल, के जाने कहाँ चला गए हैं। तो जो रहती तो कम से कम भला बेनवा तो हाँका करती, मारे पसीना केरे कुछ हम मेकअपवे नहीं कर पाइत है। कुछ अतना पसीना है कि ललिया लगाए थे लगे तो गिर जाते लगे। बहुत पसीना किहा है, बहुत पसीना, बहुत गर्मी किहा है आज। और का कही, जाई है हमें। और काजल लगाओ तो बहि जाए, लाली लगाओ तो बहि जाए। और जो होती मालिक हमरे तो भला कम से कम तई बेनिया डोलौती तो हम तई सिंगार पेटार तो कइ लीत, लेकिन के जाने कहाँ चला गया। अब आवे तो इनके हम देखो का करी थे आज। इनके कारण हम सिंगारो न कइ पेबे। बेचारा ई बहत है सब कि का कही, काजर वाजर सब हमार बहि गा पूरा। अब यह मन कहता अब हम कुछ ना करिए, सब धइ दी रिसियाई जाइए, अब हम का करिए, अब हम बहुत हम तंग हन। कहाँ मलकिन? ई कहाँ? ई कहाँ चली भैया सज बज के इतना? कहाँ चिर्री गिरे वाला है? आइ गयो। हाँ, आइ गयो। कहाँ रहे हो? अरे, तहीं टहरत वहरत रहे यार, बाहर हम। काहे टहर रहे हो? अरे, तू ना बताए, काहे टहरत रहे? तोका नहीं पता रहा कि शायद लगन चलत है, मेहरारू हमार तैयार होत होई, तो कम से कम बैठ के भी नहीं डोलाई। अरे, तू मारे लागल, तू मन मरनी कुछ हो यार। का करी, जब ऐसा लागत तो अपने आप का हम संभाल नहीं पाई थे, तू मर्द मरनी हो? अब मर्द मरी हुए चाहे मेहरारू मरनी। मैं देखी तो का कही कि अपने मर्द मारा थी। मैंने ये बताओ, हम जतरा लाली लगा, ततरा बहिगा, काजल लगा, ततरा बहिगा। तो अब हम का करी, सेंदूर लगा, ततरा बहा जात है। मारो, उंगली छुपे मारो, आड़े मारो, सबके सामने मेरे तो बेइज्जती ना होई। तब के देखत है भैया? अब हियाँ हमारा अरे भैया लोग देखत हैं सब। चुप्पे रहो, हल्ला ना मचाओ, नहीं तो टोला मोहल्ला सुन ले तो कहिए मर्द मारे। चुप्पे रहो। अच्छा, हाँ, आगे घर चलाओ। हाँ, सजाओ। तनी खूब कस के हाँको कि जौने से ती सब बहाई ना हुआ। ललिया बही जाए सब। ना, बहाई ना। तो ललिया लगाई ली खूब चटक। अच्छा। बस देखात नाई है। मने हुआ हम रहबे कि हुआ बेबाल भाग जाबे हम हुआ। ई का होई, ई का होई भैया? ई का होत है? काहे? ई मेहरबान काम बहुत है। ई का होत है? यहाँ तो जान ही नहीं सब तो सब है, ई कौन हमें नहीं जान मिल रही, ई का बोलत है बाप? बस यहाँ तो मर्द बेवकूफ होत है, मेहरारू चालाक होत ही। हाँ। बस यहाँ बेवकूफी तोहरे सबके अंदर है। हाँ। हाँ, आज तक अस कौनो काम किहो, जो एक चीज किहो, दो चीज काम बने? बहुत करे लगा। कुछ नहीं कर पायो है। हाँ। अब मेहरारू से सीखो कि एक थोड़े में ऐसे लगाएं, देखो ऐसे, ऐसे, ऐसे लगाएं। हाँ। देखा। अरे बाप, बड़ी जुगाड़ी होती मेहरारू। दोनों लाग गा, नहीं लाग गा? हाँ। बहुत दुष्ट हो, तनिको जान नाहीं पावत, ऊपर से मेहरारू का चूतिया बना दे, उसमें मेहरारू यस काहे करत ही? तो कहाँ तैयारियाँ होत है? भाई जाइत है बियाह। कहाँ? हमरे सखी किया, सखी गौरवा के। हे हमार भगवान, अब बड़ा गड़बड़ है सब। का गड़बड़, इतना का गड़बड़? सज बज के रही हो, तो तू लौट के रही हो? नाही, हम हुआँ रह जाबे। कौनो भरोसा हमें आए भैया लोग, मेहरारू ने बचाए रखो। दादा, हाँके हो कि ना हाँके हो? नहीं, हाँके थे, हाँके थे। अब जो नहीं जाब, जाब तो सब बह जाई। अब अब्बे हमरे सखी देवरवा, अब्बे हमें कती लेके आई। का लेके आई? चौपहिया तो वहाँ एसी ओसी पेसी का बोलत हूँ, लाग रही। अच्छा, अच्छा। तो वहाँ बही ना, तो तौले तू यहाँ एसी हाँको। अच्छा। अब ना एसी हमरे पास, हम गरीब आदमी हैं, तो ये तो एसी है मर्दा हमार, हाँ। कि बेनिया डोलावा का तो तुम्ही मर्दा हड़ताल कर दिया खाया है। हाँ, बेनिया डोलावा है। अच्छा, एक बात बताओ, तुम्हें डरात काहे नहीं हो? डराई थे, डराई थे, डराई थे। डराई हो कि ना डराई? नहीं, डरावे, डरावे, डरावे। डरावो? भैया लोग के क्या अपने में डरावो बताओ, कमेंट में यहाँ। डरावे को ना, हम जान जाओ, तुम सखी क्या जावे, हम लौट के अइबै ना। हमार सखी हमें कहते हुए कहूँ वो यार। पहले हमार शक है। का शक है? कि तू इतना सजाई बजाई होत है। का शक है बताओ? ए, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। का शक है बताओ? कुछ नहीं। ठीक। गलत। ठीक है, अब सज भइउ। अब हमरे सजे से तुम्हें कोनो परेशानी? अब हम ये दुनिया में ना रह जा पाए। अब हम बिल्कुल बर्बाद होइ गए। जब अतना झउआ झउआ वो लाली लगे हैं, डेहरी डहरा डहरा भर के उठाई के, तब ये हमें रखे हैं भैया लोग, बेच रहे हैं, बेच। अब के जाने बाप जात ही आवत ही लोग, जरूरत नहीं है। हमें और सक यहाँ से। तो हमार लाली निहारत हो। जब झउआ झउआ लाली लगे तो क्या कही? देखा देखावा तू। अब तू झउआ झउआ भर सब खाइ लिया तो बहिरवा, होटलबाजी के आओ तो हम तुमका नाहीं कहे जाइत है। अब तू हमार लाली नाहीं देख सकियो, हम झउआ झउआ भर लाली लगाइत है। हुआँ से संभाल के बात के करो। ओठ लालिया जान मारे तोहार हे भौजी, ओठ लालिया। बहुत पसीना होत है, हाँको तनी। हाँकित है, हाँकित है। तैयार होइ गया है? तैयार नाहीं भई, हमें खेलो छुरी चलवावत हो। हे, तैयार नाहीं होत हो। सुनो, अब हम जाइत है ना, और हमरे सखी के देवरवा आवत होई। वो कहत रहा कि सखी हमार, मने भाभी कहत है, तो हमहू कहे भाभी। हे भगवान, गड़िया पंचर होइ जाए। तब का? तो हम जैसे कहूँ चली, तो से हमार अंशु भाई मनाया आज तक। ठीक है, तो हूँ आज के बाद कहूँ जाओ, तब हम तोका बताई। गड़िया पंचर होइ जाए, चलबे ना करे, स्टार्टे ना होए, गड़िया ना स्टार्ट होए, तू हिये रह जाओ, आने आओ तो पंचर होइ जाए, तो कैसे? अच्छा, ये बताओ कि हम जब जब कहूँ चलन है, तब तो तू कहे हम यहाँ कौन कहा? तू कहे जाओ? कहो। तू करना जाए जब। कहो। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। अरे बाप रे, दादा रे, दादा रे। पहले बताओ। अरे दादा रे, बाप रे। हम जाए तो हमसे मनइबो? ए, ना भाई, भाई। हाँ। छोड़ दो, मैं ना मनई भाई। हम ना मनई भाई। नीक से उठ के बैठो, बताओ। नहीं, नहीं, नहीं। अब हम जा रहे हैं। पंचर हो जाए गड़िया। बता रहे भाई। उठ के बताओ। उठ के बताओ। और नीक नीक आशीर्वाद दे, हम जाई। या बैठो। या बैठो। नीक नीक आशीर्वाद दे, हम जाई। ओकरा गड़िया में एसी चलाए, ओकरा गड़िया में जहाज चलाए, तू का नीक सुख समझ जा बस। हाँ, अब ठीक है। ए, भैया। जाइत है। हाँ, जाओ। आशीर्वाद दे, हम जाइत है। आशीर्वाद दे, खूब खाओ, खूब मोटाओ, वहाँ से आओ, चाहे दस्ते आवे, तो हियाँ हम दवाई लाई लाई कराई, पूरा बोतल चढ़वाई, वह पोसाई गई। यहाँ आशीर्वाद देता है, यहाँ आशीर्वाद तो तुम्हें दिया था। अब बढ़िया जो मान ले अपने सखी के छेड़ा बरिवा। सही से तो छेदही बरई कहा, बढ़िया, बहुत बढ़िया बरई, बढ़िया है। मुझे उठाए लाए हो। अच्छा, अच्छा, ठीक है, अब हम जाइत हैं, हैं? जाओ, जाओ। अब तू सुनो, खाए पी लियो, वासी धरा है। कुछ गड़बड़ लग गया हुआ? ई कुल कुछ ना डराओ, सुनो, बासी धरा है। अच्छा। सिकहर पराठा है। दाल और भात। और चटनी पीस डालो। हाँ, और दाल भात चटनी खाए लियो, और हम तो हुआँ जाए थे बढ़िया फुलौरी सब खा। अरे भाई, तोहार का बात है? और लेकिन का करी, हम सखी से कहन ना कि लिहा आवे, तब कहीं नहीं अकेले आयो तू। तोहार सखी तो दही, तो दही, दही, दही।